एकदम चलो। हाँ। कहो रमेश भाई। हाँ भाई। ई देखत हा, ई खेतवा में जौन बकरियन चरत यहाँ, ई खेतवा तो हमरे या। अच्छा भैया। हाँ, बतावा। हाँ भाई। अंधेर परी आया। हाँ, अंधेर के है। हाँ, यही पर रमेश भाई हो, हाँ। तोहका हम एक ही गाना सुनावत है। सुनाओ भाई, सुनाओ, हाँ। हमरे देशवा में बड़ा प्रचार बा, इहे खेतवा जौन बकरी चरतिया उहे तो हमार बा। वाह भाई वाह। यही से तो बाप हमर बड़ा बेईमान बा। आज हमको लकड़ी काटना है। ये वाला बांस काटे, कुछ कामे में आई जाए। अच्छा, चली, काट जा, नहीं तो आज जान ले, या तो हम रहब या तो तू। इतनी पावर सिर्फ हमरे अंदर हो सका था और दूसरे के अंदर नहीं। एक ही कटिया इतना चहला तो जान ले, चीज डाउ साला चले 2-4 साल, एकदम जान ला मोट के पाई गए ना, मेहनत लाग पसीना छूट गया हमरे। एक नंबर के लकड़ी है, जान ले एकदम। ये बांस हमरे आजा लगाए रहे, आजा तो चला गए, लेकिन मालिक तो हम करते हैं। ला, लेके चली तो। साला, इतना मोट लकड़ी ले जा, ले जा तो गड़िया फाट के पैजामा हो जाए। No, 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 no. बाप रे बाप, तो ससुर आजा लगाए रहन, इतना भारी मोटा मोटा रहत रहा। साला तो पसीना चीज। अरे भैया। अरे भगवान, कैसे तैसे तो पहुंच गए। हे प्रभु, इतने घाम है, इतना साला तपाता है। अरे भाई, बहुत। ललिता, ए ललिता। आवत ही जी। हे भगवान। अरे, no, no, no. कुल्हाड़ी तो जल रही है, हाथ लगाओ तो जैसे तावा। अरे बेवकूफ, जब धूप में कुल्हाड़ी रखोगे तो गरम तो ही होगी, इसमें नया क्या? अरे ललिता, मुझे तो लगता है इसे बुखार चढ़ गया है। का बा गंगाधर? अरे रमेश भाई, हमरे कुल्हरी को बहुत तेज बुखार चढ़ के बाटे। एका चदरा से ओढ़ावा, ले चला कतौ दिखावा जाए। बहुत टेंशन होता है हमका। आवा चली रमेश भाई, एका जल्दी देखाओ, बहुत चला। बहुत जरतिया, पूरी रतिया जरी। चला, चला, चला। हाँ, दिखावा जाए। आवा हो, जल्दी आवा यार। अरे, ये क्या लाए हो भाई? डॉक्टर साहब, मेरी कुल्हरी को तेज बुखार है। हाँ डॉक्टर, हाँ, रात भर खांस रही थी और खटखट की आवाज आ रही थी। तो क्या लोहे को बुखार नहीं हो सकता? आदमी को हो सकता है, तो कुल्हाड़ी को क्यों नहीं? तो डॉक्टर साहब, इसका इलाज नहीं हो पाएगा? रमेश भाई, आओ चलो, क्या करेंगे? चलो भाई, आगे दूसरा जगह। सही मोई भाई रे। जानू पिंकी, आज हमरे गंगाधर आएन लकड़ी काट के घामे से, कहेन हमरे कुल्हरिया बुखार है। हाँ, बहुत हरामी आए, हंसै लागे। अरे, कुल्हाड़ी को दवा पिला रहे हो, कहीं झाड़ू को इंजेक्शन ना लगवाना पड़े। का बेलना का सर्द दर्द हो जाए तो बर्फ की पट्टी रखे का पड़े? तोहका सबका का मालूम बा? तू सब जनी तो जब भगवान दिमाग बांटत रहेन तो सब जनी सिंगार करे में जुटी रहू। और तोहका सबका कुछ नहीं मालूम। हम अपने कुल्हरी के ठीक कइ लेबे जौने चक्कर में आ। बहुत मजा लेतिया मुंह बना बना, खाली मेकअप चपोड़े तू सब यहाँ शेर बा, दिमाग का नाम के चीज नहीं यार। जात है हम रमेश भाई के लगे, नहीं होए जौन होए। मेरी कुल्हाड़ी। राम राम रमेश भाई। राम राम। रमेश भाई, अब चलते ही डॉक्टर के इलाज नहीं करेन, अब हम स्वयं अपने खुदे पुरनिया जमाना जौन कहत रहे नहीं, तब इलाज कइके देखी थे का होत है। हाँ, ठीक। ए, मैं कुल्हरी, ये तो एकदम आगे से बरत ही है। मैं कुल्हरी। ठीक होइ जाए बुखार, ठीक होइ जाए, ई दवाई काम कइ जाए। अरे, कब बुखरिया उतर गए? रमेश भाई, हाँ, बोलो। देखा, हमरे कुल्हरिया के बुखार उतर गए। उतर तो गया, अब आराम से पेड़ काटोगी। हैं? अब उतर गई बुखार, आराम से पेड़ ठंडी कटेगा। होइ गई ना? हाँ। हाँ। अब ठंडी होइ गई। रमेश भाई, हाँ। हम चलते ही घरे, हाँ? हाँ, हाँ, चला। हाँ। चला। चला, हमरे बुखार, कुल्हरी के बुखार नीक है। रमेश भाई, ओ। हम पहले हिल के देखत हई। अरे बाप रे, ये पानी आटे कि बर्फ के गोदाम आए? अरे भाई, नहाने आए हो कि चाय बनाने? गरम पानी चाहिए तो घर में हांड़ी चढ़ा लेना। अरे रमेश भाई, मैं कपड़ा उतार के नहा के आता हूँ घाट पर से, हाँ, तुम यहीं पे रहना, हाँ? गंगाराम भाई, ये मेरा सामान ऐसे पकड़े रहो, मैं नहा के आता हूँ। अरे रमेश भाई, मेरे तो दांत बोल रहे हैं। अरे दांत बोल रहे हैं कि ढोलक जैसे आवाज आ रही है, मुंह जैसे बैंड पार्टी की जगह ऐसे आवाज आ रही है। रमेश भाई, बहुत जाड़ा बा, एकदम हालत खराब हुई जाती है, कपड़ा पहन ली, अब क्या नहीं खड़ा नहीं होता यार रमेश भाई। ले तो ठंडी नहीं है, जो ठंडी लग रही है। क्या बताऊं हम, अरे, बहुत परेशान हो गए। तू ढोलक खान बजाए ले, बहुत मजा लेत रहा हमार। हाँ, बहुत लुबुर लुबुर बोलत रहा। ले, ढोलक खान मुंह बना ले। बहुत ठंड लग रहा है। बहुत ठंड लग रहा है तो। अपने दाईं गाड़ हवा होई के। हमका कहत रहा जैसे बैंड पार्टी बोलत गया है, हाँ? ये बर्फ का गोला जैसे लग रहा है। ए, बर्फ का गोला लग रही है। बहुत ठंडक है। ए, चला, बर्फ का गोला आग बारा, नहीं तो आज हमारे दांतों गिर जाए। चला भाई, जलाइए हम। अरे बाप रे बाप। कहो रमेश भाई। हाँ भाई। ई देखत हा, ई खेतवा में जौन बकरियन चरत यहाँ, ई खेतवा तो हमरे या। अच्छा भैया। हाँ, बतावा। हाँ भाई। अंधेर परी आया। हाँ, अंधेर के है, हाँ। यही पर रमेश भाई हो, हाँ। तोहका हम एक ही गाना सुनावत है यार। सुनाओ भाई, सुनाओ, हाँ। हमरे देशवा में बड़ा प्रचार बा, इहे खेतवा जौन बकरी चरतिया उहे तो हमार बा। वाह भाई वाह। यही से तो बाप हमर बड़ा बेईमान बा। कैसे लागो रमेश भाई? बहुत अच्छा, बहुत अच्छा, हाँ? मजा आ गया। देखा हमार कलाकारी। चला, वाह। आवा चली अब चला, घरे। हाँ, घरे चला। चला, आओ, चली।